50 पैसे की टॉफी के लिए बच्चे की जिद करने पर बाप ने उठाकर बच्चे को पटका जमीन पर, बच्चा बेहोश। अरे बाप रे, ट्रामा सेंटर में बच्चे का इलाज। अरे साला, कैसन जमाना आ गया है यार। हमहीं ठीक है सारे का, हमरे लड़का बच्चा 100-50 रुपया मांगे तो हम खट से दइ दीत है। साले कैसन कैसन। बाबू, बाबू। हाँ भैया। यार, आवा, आवा, एक बतला भैया, तो का कहा था? बाबू, 100 ठी रुपया चाहत रहा। 100 रुपया? का करबा 100 रुपया भैया? चड्ढी फाट बा, चड्ढी, चड्ढी लिया। चड्ढी? चड्ढी फाट गई तोहार? भाई, 18 महीना पहले तोही ताईं भैया लिहे रहन चड्ढिया, इतना जल्दी फाड़ दिहा यार, हैं? चड्ढिया पहिरत था कि ओकर चुतरवा रगड़त चलत था? बाऊ, 18 महीना मतलब समझत है, 1.5 साल होइ गए, तो 1.5 साल में चड्ढी ना फाटे? लोहा चड्ढी पहनाए रहे का ले आए के तू हमें? लोहा से? ऐसे कहते हैं? अरे भैया, हम 3 साल से पहिरत हई, हमार ना फाट, तोहार 1.5 साल में फाट गई। अरे हाँ, तोहार चड्ढी फाटे कैसे? नहाए से पहले उतार देबा, नहाए के बाद पहिन लेबा, तू फाटे बाटे कि अगर भूत सूंघ ले तो भाग जाए सार। अरे ज्यादा नौटंकी करबे बे, चार थोपी लगाई, मुंह तो नहीं करिए, इस बाहर बड़का आया है हमार चड्ढी के बखान कराए। ए बाऊ, हे। हाँ। थोपी थापक बात ना करा। अच्छा? जौन तोहार कुल कांड बाय ना, जाके अम्मा से बताई दियब ना, अम्मा तुमका थोपी मारे कि तू हम्मे मरबा, उ तो पता ही चल जाए। ए, अम्मा धमकी दिया था अम्मा तू? कौन कांड जानत है बे? तोहर आँख नीला नीला बा, शीला मौसी हऊ का? हैं? ई शीला मौसी का हो? ई का मतलब बा तोर? आँख नीला नीला शीला मौसी का, ई का मतलब बा तोहार? मतलब ई बा बाबू, अम्मा से कहि के जौन तू बजरिया जात है, तो का शीला मौसी के यहाँ पहुँच जात है, हमें कुल पता बाटे है। अरे बेटवा, शीला मौसी जौन तोहार ही, उ हमार अकेल एकलौती सड़ुआइन है, हम उनके एकलौता जीजा, हम न जाब तो के जाए? बतावा, एमे कौन नई बात बा? अरे सब जात हो तो हम जानित है, लेकिन तू दूसरी मेर जात है। दूसरी मेर का, उड़ के चला जाए? जान गए बाबू, तू यस ना मनबा। हैं? हाँ, जब तक अम्मा दिखाए न दियब ना, तब तक तू मनबा ना। अरे का दिखाई देबा भैया, ऐसन का धरे है जौन अम्मा के दिखाई देबा, बड़का अम्मा वाला बा है। ए छोटका, ए मोबाइल लेके आ तो। आ गए भैया, ले मोबाइल ले, मांगत रहे मोबाइल ले। ई मोबाइलिया का हुए? मोबाइल ना देखे ही हम। अरे देखबा मोबाइलिया में का के है यार तू? मोबाइलिया में का के है? जौन सब करत हुए, मुंह करीत है। देखा। ई का हो? अरे, ई शीला मौसी ना हुए? हाँ, शीला मौसी हुए तो का भाई, वो सड़ुआइन हुए, खड़ी रही, फोटो खींच लिया, एमे कौन बड़ी बात बा? चला ठीक बा, मान ली सड़ुआइन फोटो खींच लिया। हाँ, तो? और एमे का किया? ई देखा। रासलीला करे है बाबू एमे। बाबू, हाँ। ई शीला मौसी ना हुए, टेंगरिया उठाए है। हाँ, शीला मौसी। के हुए? देखा था जिना टेंगरिया उठाई के। हाँ बेटवा, ई तो शीले मौसी तोरे हो। तू भैया इतना टेंशन काहे लेता? समझदार होइगा। कै पैसा चाहत रहा? तुम्हें बताओ तो, तू तनी बताओ, कै पैसा चाहत रहा? 100 रुपया तो तुमसे मांगत रहे इतना देर। अरे 100 रुपया ले लिया यार भैया, 100 रुपया ले लिया यार भैया, ले। 100 रुपया का, 200 ले लिया यार, ले लिया। 100, 200, दुइनो जने ला, जा, जा मौज ला, ठीक है? आज के बाद तोहार पूरी सारी संपत्ति, प्रॉपर्टी तोहार हुए, लेकिन शीला मौसी को हमरे साथ ना दिया, अम्मा से अपने ना बताया, जा, ना, जा, तोरे सब मजा। ना बताई बाबू। हाँ, हाँ, ठीक। कुरकुरे उरकुरे खा, हाँ, हाँ, कुरकुरे कुल खा, चड्डिया ना खरीदे भले, जा। हाँ, ये सारे आज के चक्कर में लड़के सारे लूट लेंगे दोनों हाथ ये सारे। बिहान का अखबार में रहे, बाप का बेटवे ब्लैकमेल कइके खात है कुरकुरे।